धनतेरस का सुनहरा ऑफर आपके गली में, आपके मोहल्ले में आ गया है, आपके निजी सेवा स्थान पर। नहीं है कोई मेरा इस गांव में साढ़ू, आइए खरीदिए झाड़ू, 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 झाड़ू। सबसे सस्ता, सुंदर, टिकाऊ, साल भर में एक बार अवश्य खरीदे झाड़ू। आइए, आइए हमारे चाहने वालों साढ़ू, आइए, आइए साढ़ू, हल्दी अवश्य खरीदिए, आइए, आइए झाड़ू। धनतेरस के शुभ अवसर पर आप हमारे यहाँ एक झाड़ू खरीदने पे एक झाड़ू फ्री पाइए। आइए, आइए, आइए। आपके गली, आपके मोहल्ले, आपके चौराहे, आपके दरवाजे, आपके निवास स्थान तक आ पहुँचा है बनवारी झाड़ू वाला। आपने सही सुना, बनवारी झाड़ू वाला। ए भइया, ए मनई, ए, का बेचत हो? पहली बात, हे भइया कहि दे, हे मनई का है, हाँ? हमार नाम है बनवारी। हाँ। हाँ, तो का बेचत हा? भइया, दीपावली आवत बा, वही उपलक्ष्य में सूरन बेचत ही, कई किलो देई? अरे यार, काहे झूठ बोलत हा? हाँ? झाड़ू रखे हा, हल्दी रखे हा, नून रखे हा, आ कहत हा हम सूरन बेचत ही। जब तोहका सोझे सोझे देखात बा, दिनौरी नाही पेले बा तोहरे, ना मोतियाबिंद भवा बा, ना अनियार बा, ना रात बा, हाँ? तब काहे पूछत हा, का बेचत हा? देखात बा ना, हरदी, नून, झाड़ू बेचत ही, हाँ? अउरउ आइटम बा, निचवा दबा बा, हाँ? तोहार लोग के गाँव वालन के ना इहे एगो बा, परंपरा बा, सब कुछ देखते हुए भी ना जबरदस्ती करत, परेशान करत बस। और लेके बा एमे से तो ओकर भाव पूछा लेव और सरक लेव। हाँ, मूड मत खराब करो आजो के दिन। आज हम प्रेम पूर्वक धंधा करे चाहित बस। हमार नाम है बनवारी और हम है भारी। हाँ, अब यहाँ गाँव में बेच देई तो जाई बरना बाजार पे लगाई हुआँ, समझो, दुकान हमार हुआँ मेन बा। ई तो हम तोहरे लोग के सेवा के बरे गाँव में चला आए, इतना दूर कैसे जाबा, लूल लंगड़ होइ जाबा तब। ए भइया, इतना लंबा प्रवचन दइ दिहे, हाँ, चक्कर आवत बा। इतना अगर बरना बाजार जा तो लूल लंगड़ कैसे होइ जाब? यहाँ बरे ना कि यहाँ के जौन विधायक हइन, वो यहाँ के रोडे में गड्ढा खुदवाए दिहन। उनका लौकत ना है, 5 साल बाद जब चुनाव आवत है, तब 25 गाड़ी के साथे आवत हैं, जिंदाबाद, जिंदाबाद नारा लगावे बरे और गोड़ गिरे बरे। हाँ, ई पूरा जौन गंवई रोड बा ना, गड्ढा होइ चुका बा। हाँ, गाड़ी खाली ट्रैक्टर जाए सकत बस। हाँ, तो जाबे ना, साइकिल लेके, दो पहिया लेके ना, तो निपुट जाबे। हाँ, वहीं कबर होइ जाए तोहार लोगन के। अरे भइया, तो कंप्लेन करो, रोड बनाई बढ़िया, और का? अरे रोड के तेल ले, जब अइहीं तो देखा जाई। सब केहू, हाँ, मुर्गा दारू लेके वोट दे देबे, विकास कार्य करबे ना करबे तो का होई? हाँ, और विधायक का बोल देते हैं कि सरकार केहू का और है, विधायक हम ही है, हमरे खाते में पैसा नहीं हो, दुनिया के रोड बनत है गाँव में। यही सब छोड़ा यार, का देई? ए भइया, भाव बतावा, हे झोला में दुई झाड़ू कैसे रखी बा? ए भइया, ई झाड़ू जौन दुई बा ना, हाँ, ई स्पेशल है। हाँ, तो जेकरे बड़वार घर होई ओकरे लिए। और तोहका पूछे से पहले बताई देत ही, एक सीक वालू झाड़ू है और एक ठो एकई वाली है, फैशन वाली। हाँ, तो एक ठो बाथरूमे में यूज किया जात है, एक ठो ओलवे बैठे वाले में। तोहरे भइया घर बा? ए भइया, हमरे तो मड़ई बा। हाँ भइया, गलत ना कहा, तब है ये पुरनकी वाली लइ ला झाड़ू, मड़ई में वही चले, उ ना चल पाई। और नून कैसे दियो भइया? ए भइया, उ नून ना होए, टाटा नमक है। अरे भइया, भाई हम बोला तो फिर चिढ़ जाबे, हाँ? अरे भइया, नून और नमक अलग अलग होत का? बिल्कुल होत भइया, नून उ होत है जौन पहले नुनहरा लेके आवे, नून ले लो, टूटा फूटा लोहा, कबाड़, टीन, प्लास्टिक, जूट वाला बोरा से नून बदल लेव, सेव ले लेव। ए भइया, पहले उहो धंधा करत रहा का? हाँ भइया, हाँ, पहले उहे धंधा करत रहे, फिर वो धंधा बंद हो गया, तब ई धंधा करी थे भइया। हाँ, धंधा कौनो गलत नाहीं होत है। तो ये कहाँ रहे हम लोग? हाँ, तो जौन ढोकहवा नून बदले, ओका नून कहत रहेन, आ जौन पिसा हुआ पैकेट में आवत है, एका नमक कहत हैं। कुछ भी होए भइया, नून के आगे ई जौन नमक बा ना, ई फेल बा। भइया, धंधा हम करी थे यंग मारा भले, लेकिन हम बताई दे, सही कहे भइया, जौन मजा नून में रहा नी, नमक में नाहीं। नून दुई ढेला डाल दे चुम्म के, ऐसे कहत है, ऐसे फार दे। काव? जीभ भइया, और जौन सोचत हा, उहउ। ऐसा भइया, एक ठो झाड़ू दे दे तो। हाँ, और हरदी तो बा भइया, गठिया हिया। अबे कल है हम खोदा पिछौरवा लगाए रहे। हाँ, एक ठो नमक दे दो। ले भइया, एक टाटा नमक, एक झाड़ू। हाँ भइया, कई रुपया भवा? भइया, अब सीधे सीधे 100 रुपया दे दो। का कहे भइया, इतना महंगा कैसे? 50 के झाड़ू, 50 के नमक। वैसे झाड़ू तो और रही ज्यादा, लेकिन हम सीधा सीधा कह दिया, और का, 100 रुपया देव भइया। अरे यार, बाजार में तो इतना सस्ता मिला था, तू दुआरे आके लूटा था। ए भइया, होम डिलीवरी चार्ज ज्यादा होत है। हाँ। हम ना लेबै। हमार पहिले बोहनी है, आ त्योहार के सामान है, पूजा पाठ करे वाला, एका लौटउबे ना तो तोहार लक्ष्मी रूठ जाई, ये समझ लेव, का चाहत है? ए भइया, हला खुल्लत रहे, 500 का नोट ले लेव। ये लो भइया, 400 रुपया अपन, हाँ, जाओ और ऐश करो। ठीक बा भइया, चलत ही। चली भइया, सुबेरे चूना लगवा, आगे का होत है देखा जाए। चल भैया, 100 रुपया कमाए लिहो, चली अब दूसरे गाँव में। आइए, आइए, आपके गली में, आपके मोहल्ले में आ गया है झाड़ू। आइए, सस्ते दामों पे खरीदिए धनतेरस के शुभ अवसर पर। का बेचत है हो चाचा? कोहड़ौरी बेचत ही बिटिया, केतना देई? हम तोहार बिटिया लागी? जबान संभाल के बात करा। हमहू तोहार चाचा लागी, हाँ? तोका देखात नाहीं बा, का बेचत ही? कैसे दिहा झाड़ू? हाथे से। अरे मतलब कैसे बा झाड़ू? अरे देख ला, सीक वाली झाड़ू है और का कलर। अरे का भाव दिहा? भाव तो तू जैसन लड़कियन खात हो। दहिजरा के नाती, सुबेरे सुबेरे पी के आई बे का? अबे पिए नाहीं है, खाए है खाली। अच्छा ई बतावा, झाड़ू कै ठी लेबो? अरे उहे तो पूछत हई कि कैसे कैसे दिया, कै रुपया का है? प्लास्टिक का डंडा लगा हुआ 80 रुपया के, और उ जौन सीक वाला झाड़ू है, उ 70 रुपया के। दहिजरा के नाती, गउँवा में लूट मची बाटे, ऐसे बढ़िया बजरिया ठीक बा। दामे सुनत मुँह बाय दिहु, जा बजरिया में तेहू ठीक लूट लेही। हियाँ होम डिलीवरी करत है, दुआरे दुआरे नाचत है। हाँ, 2 रुपया ज्यादा ले लिहा तो तोहर घर दुआर लिखाए लिहा, हाँ, तोहर बिगहा लिखाए लिहा। हम लेबे न करब तोसी, जात हई। जा तू ना। हर साल तुहिन से लेई थी, तबो भाव खात है। अरे शरम करा, शरम करा, भगवानो को डेरा। अब यही सलिए नया धंधा एका शुरू करे है। हाँ, हर सलिया कैसे लई जात हो? ओहो बनवारी भैया, लगा हुआ मेला, लगा है ठेला, का बेच रहे हो? अरे हजरे, आइ गे सार पनौती, आइ गे हमार जनम के दुश्मन। अब हमार खिल्ली उड़ाई तो ऐसे धंधा पानी नाहीं होत बा, महा पनौती। अरे का हो बड़के पप्पा, अरे खूब लुटाई होत बा, खूब कमाई होत बा। चला यहीं दुकान में चला, समोसा ममोसा खवावा। का खवावे बे? सुबेरे से निकला ही, चोकरत ही, हाँ? तै तो मिले नहीं, नहीं तो मैं लेके तहीं बेकाते। अब एक जने आए रहन, भाव ताव करन चली गए। अब खाली 50 रुपया का बिजनेस भवा बा बस। अब टहरे दे, बिजनेस होए तब ना। पहले तै लूट मार चालू कर दिया, देखा था आगे पनौती खड़ा बा। अरे तो मर्दे, पहिले घरे आवे के बतावे के रहन के धंधा पे चले के बा, ऐसा चल जाए कि लूट जाता। ए भैया, हमका लूटे के नहीं बा भैया, हमका बेचे के बा। अरे यार बड़के पप्पा, तुहूँ गलत समझत हो। हमार कहे के मतलब पूरा बिकाई जात, लूट जात, एकदम लूट मार हुई जात है, ऐसे टूट पड़ते मनई। हाँ, आ जा भैया, आ जा भैया, रस्ते का माल सस्ते में, रस्ते का माल सस्ते में। आइए, एक झाड़ू पे एक झाड़ू फ्री। अबे ई का कहत है? चुप रहा, ई बिजनेस के आइडिया है। एक झाड़ू अगर खरीदही तो ओकर झाड़ू, एक झाड़ू के दाम डबल लेबै, एक फ्री दे देबै। यहाँ से धंधा हुई जाए, झाड़ू सब बिक जाए। धन्य हो प्रभु, चरण कहाँ है? कहाँ है, छूना चाहते हो क्या? पैसा है, बेचवाओ बस, बेचवाओ, फिर समोसा वमोसा खवावा जाए और ये पनौती घटाओ। का सुखे काका, कुछ लेक है? लेक हो तो ठीक है, नहीं तो आगे हटो। हाँ, ठेला से हटो। अरे यार, कस्टमर भगवान समान होते हैं, भगवान से ऐसे बात किया जाता? हाँ, हम कस्टमर है, आए झाड़ू ले। कस्टमर भगवान समान होते हैं, लेकिन तू कष्ट से मरा हुआ है, तब वही वाला कस्टमर है। हाँ, कस्टमर कष्ट से मरा हुआ। अरे वो सब छोड़, झाड़ू कैसे दिए हो? एक झाड़ू है 170 रुपया, डिस्काउंट काट के 150 रुपया के एक झाड़ू देबै या एक झाड़ू फ्री। हट, जात ही बाजार में, हुआँ जोखई के दुकान पे लई लेबै, सस्ता, हमका चिन्हबो करत हैं। जाओ, जाओ, जोखई के दुकान पे भीड़ बा, ऐसा लूटी ना, लूट जाबे, लूटी।